नमो नमः नमो नमः नमो नमः शिवाय। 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 మదరగొట్టు ఢమరుకాన్ని దంచికొట్టు అంట దిక్కులదిరగట్టు తాండవేశ్వర नमो नमः नमो नमः नमो नमः शिवाय। భం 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 మొదలు పెట్టు అమృతాన్ని పంచిపెట్టు గుండె వెండి కొండ ఏట్టు గుండలేశ్వర नमो नमः नमो नमः नमो नमः शिवाय। జయ శంకర జయ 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 శంకర నిప్పు కన్ను ఇప్పి జనం తప్పును కాల్చయ్యరా జయ శంకర శివ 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 శంకర క్రిస్తూలం తిప్పి చూపి మంచి దారి నడపరా प्रवाह भावितस्तरे घरेवलं विलम्बिताम्बुजङ्गमलिकामट्टमट्टमट्टमन्निनादमट्टमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु न शिव शिवम् जटाकटाः सम्भ्रम भ्रमन्निलिम्पनर्जरी विलोलवीचि वल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटकट्टभावके किशोरचन्द्रशेखरे रति प्रदक्षिणम् मम धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुर सुहृद्दिगन्तसन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षधोरणी निरुद्धदुर्धरापदि क्वचित् दिगम्बरे मनोविनोदमेतु वस्तुनि जटाभुजङ्गपिङ्गळस्फुरत्फणामणिप्रवाहदम्बकुङ्कुमद्रव प्रलिप्तदिग्वधूमुखे मदान्तसिन्धुरस्फुरत्पदुत्तरीयमेधुरे मनोविनोदमद्भुतं विवर्तु भूतकर्धरी ॐ नमः शिवाय। सदा शिवं भजाम्यहं सदा शिवं भजाम्यहम् ॐ नमः शिवाय। सहस्रलोचन प्रवृत्य शेषलेख शेखर प्रसूलधूलितोरणी विदूसराङ्घ्रिपीठम् भुजङ्गराजमालया निबद्धजाटचूटक श्रियै चिराय जायतां चकोरबन्धुशेखर ललाटजल्परज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गभावितीतपञ्चसायकं नमन्निलिम्बनायकं सुधामयूखलेखया विराजमानशेखरं महाकपालि सम्पदे शिरोजटानमस्तुता करालभालभट्टिका दगद्धगद्धगज्ज्वलद्धनञ्जयाहुतीकृत प्रचण्ड पञ्चसायके धराधरेन्द्रनन्दिनी कुचाग्रचित्रपत्रकार कल्पनैकशिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम नवीनमेघमण्डली निरुद्धदुर्गस्फुरद्भूनिशीतिनी तमप्रबन्धबद्धकन्दर निलिम्बनिर्झरीधरस्तनोतु कृद्धिसिन्धुर कलानिधानबन्धुर श्रियं जगद्गुरन्दर प्रफुल्लनीलपङ्कज
प्रपञ्चकारिमप्रभावलं विकण्टकन्दली रुचिप्रबद्धकन्दरं स्मरच्चिदं पुरच्चिदं भवच्चिदं मखच्चिदं गजच्चिदान्द